झिनको, झिनको हा, झिनको। अरे काव कचवा दिहो बच्चा, हैं? काव कचवा दिहो, एक कमवा नाई सुनती हो। मने बताओ, इतना बड़ा ले होई गयो है, तो कम से कम कुछ तो सोच लिया करो पुतवा, काहे नाई सोचते हो? हे माई सुना, आज से हम कामे में मन नाई लगाइब कि जाब हम तोरे घर का चूल्हा चौका बर्तन करे, समझी? जह दिन हमार मेहरारू आई, वह दिन पूरा काम करी। आ हम अभी खेले के रूम में रहा, जाई तहन खेले, समझी? ए, तनी सुन ले बच्चा, हियाँ आओ, हियाँ आओ बच्चा, हियाँ आओ। काहे एकदम से हमें कचवाए दिहे हसे, हैं? अब आ जब तो चढ़ा एड़वा मारब, एतना जान लिहौ तू। जैसे मशीनी पे बैठी तहन, जैसे एन्हरन के टूटी समाई जाती है, टूटी। हाँ, हाँ, बताओ, बताओ, का हुआ? का से तर तर लगाए हो? जैसे हमें खेले के जून हुई, तैसे तोरे खनमंडल मच जाती है, खनमंडल। बड़की माई, बड़की माई, काहे मुँह बंदी रखे है? हम्म? काहे मुँह बंदी है? बोला कुछ। बच्चा देखा, यह सिलाई करी तहन हम चार पैसा खातिर, कि नाई है चार पैसा अगर मिल जाई यही कपड़ा के सिलैया मा, त तुहे खातिर हम नवा कपड़ा बनवाए देबाई, समझियो? अब बनवावे के कवन जरूरत रही, हम जावे बाजारी से कपड़ा खरीद लाइब, आ तुहका खातिर हम अपने हाथे से स्पेशल मा बनाए देबाई, समझियो? आ जवन हम कही वतना ले मान लिया करब। आपन पैसा, आपन कपड़ा अपने छान छप्पर पर धरे रहो, अपने कपारे पर धरे रहो, हमें नाई चाही। अभी हमार खेले खाए के रूम है, हम खेलब तो खेलब, समझियो? हमें बलाई भर ना, नहीं तो ठीक नाई परी मटका ना। खाए लेथियो, अखा लेथियो, बैठी रहतियो, आ हमका हुकमाए रहबो, जा एक गिलास पानी ले आओ, जा एक लोटा धोए लाओ, जा एक थरिया धोए लाओ। तोरे बाप के गुलाम हुई, बलाई भर ना, नहीं तो ठीक नाई परी। हाँ, जब होई जब ऐसे काम पा, काम पा, काम पा, काम पा किहे रही हैं। और केहू का नाई कह पाई हैं। दू दू ठो चाची ही, उनका पसंद का नाई कही हैं कि तोहरो पसंद काम में मन लगावो। आ, हाँ? हमारे पेट के लड़का हमही के सबक सिखाए दिहे है। आखिर कहाँ गई, कहाँ गई हो? आ, ए, झिनकुआ के चाची, झिनकुआ के चाची, कहाँ गई हो? नाई बोलत ही हो। या बड़की दुलहिन, खनवा होइगा है बच्चा। आइ गया, आइ गया, तू जब देखा जब दहिजरी तो पेटवे धोए रहती हो, हमरे ही कपार एक ठो ठकावत हो, और केहू के कपार नाई पिरवाइबो कि केहू के कपार पिरवाइ दियो, हमरे कपार तोहरे आँखी में खुरकत है। ए बच्चा, जानतिउ नाई, जब पुरनिया अवस्था आई जाती है, तो हमरे बहुत भूख लागती है, आ हमर ही भर नाई है, हर केहू के ऐसे भूख लागती है। ए बुढ़ऊ हे, तो एक काम करब ना, जाए के अपने मझली पतोहे से और छोटकी पतोहे से कह दियो, और तुमका खाती बासी कुसी धरे हैं बिटवर के, तो वह दे दे, चाट लियो, समझियो? चला जाओ हियाँ से, नहीं तो ठीक नाई परी। जैसे तनी भर मशीनी पर बैठब, जैसे एन्हन का करेजा खुरचे लागी, दहिजरी पुतवन के। अरे झिनकुआ चाची, कम से कम अदहनवा मा दलिया छोड़ दिया हो, कब से अदहनवा खौलत है, हैं? यह मना कहते कि उठाई लेई भदेलिया और एके जाई कपड़वा पर कूराई देई और कुछो ना करी। इतनी बड़का करछुला लाई के दई रही ही, देखा, देखा तो हो, घर बटुलिया मा मुँह है नहीं घुसत है कि बटुलिया मा मुँह घुसियर जाए, हैं? बताओ आखिर हम कैसे चलाई देई भतवा? बताओ, या कहत हिन कि दाल छोड़ दिया, तो दलिया नहीं चलाते है, तो भतवा कहाँ से चलाई? यही के नाता कहे ना कि बाजारे से खरीदे तो कौनो छोटा सामान खरीदे कि देखे मा सुन्नर लागे, उतना ही मोट रहे, जैसे अपना मोट के नहाई ढोल घाटिन। निमिया के डारी मैया झूलेली झलुआवा की झूलिया झूली ना। निमिया के डारी मैया झूलेली झलुआवा की झूलिया झूली ना। निमिया के डारी मैया झूलेली झलुआवा की झूलिया झूली ना। किया हो मैया मोरी गावेली गीतिया की झूलिया झूली ना। किया हो मैया मोरी गावेली गीतिया की झूलिया झूली ना। किया हो मैया मोरी गावे भजनिया की झूलिया झूली ना। निमिया के डारी मैया झूलेली झलुआवा की गई रे गई ना। निमिया के डारी मैया झूलेली झलुआवा की गई रे गई ना। निमिया दियो। गाय गोरू अबहीं वैसे परी ही, हमार पड़उआ चिल्लाती है, बछउआ हमार लागत है कि आज ओकरे खराई होइ जाई। है बड़की जिज्जी तो नाई है, हले तुही तनी तरकरिया छोल डारो, और जाई के हम अपने गैया के लगाई लेई तो केतना बढ़िया होई। आय, नहीं तो हमार बछउआ के खराई होइ जाई कि नाई खराई होई। अरे, ई हमार झिनकुआ रोवत काहे है हो? आय, रोवत काहे है हमार झिनकुआ? हम्मे लागत है कि कौनो झगड़ा किहिन है, कौनो झगड़ा किहिन है, तब जाए के हमार झिनकुआ रोइस है, नहीं तो रोवत नहीं। जाओ दादा, जाओ, तनी चल के जाओ, देख लियो, केकर लड़िका हुए मारिस है, केकर लड़िका नाई मारिस है। जहाँ देखा हुए तोहार लड़िका राढ़ीपना काम किहे रहती है, कहूँ वैसा नाई रहती है कि हाँ केहू से गटई जोरे रहो, सबसे गटइया बझाए रहो, समझियो? कौनो काम लाग जाए तो केहू का हेरवैया में ना पावो कि पाई जाओ। बताओ, फिर आई बा हमरे गाय के किनारे खेले, हैं? हमार गैया कब्बे से नाई बिसुक बिसुक करत ही, आ तो आई कर हमरे गैया के किनारे खेलते है। बताओ, बताओ हमें। देखा पिंकी, देखा पिंकी, हमार बार छोड़ दिया, नहीं तो हमार मम्मी पहुंच गई है ना, तो तोहार लिहरी उतार ले है, बढ़नी लइके, इतना जान लिहो, नहीं छोड़ी हमार बारा। ए मम्मी, मम्मी देखा यहाँ पिंकी हमें मारत ही झोंटा उखाड़ उखाड़ के, देखा मम्मी। अच्छा, बला जगह गोहारी में बलावे तो जगह बला देखी कि आई कर हमार बिगाड़ दिया ती। बला, बला रही जरी पुता, बहुत कचवारी है हस। बारह दूरा हंस नहीं, अखरी बाद में जहाँ देखा वहाँ कहूँ कौनो लड़कन से झगड़ा करती है, कहूँ कौनो लड़कन से झगड़ा करती है। माई हमार कही ना कि जाए कर गाय रखावा करी, केहू दूध चराई के लेके जाए ना, आ हम हियाँ से दौड़ के जावे नहीं, जका बलाए पा ओका बलाए के लेके आ, जा। ए तो छोड़ के तो देखा हमार बारा, छोड़ अब दिया, हम तोर का गए थे चश्महिया, आज से कानी होई गया हस, मत घरे जावे जहिया तवन हाल होई, आ कानी, बता, बता, छोड़ हमार बारा, छोड़, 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 छोड़ तो बदिया, हम का करी तू? दही जरी पुतऊ बड़का मनबढ़ बना है, बड़का मनबढ़ बना है, यही ठउए रोकन है कि हमरे गाय के किनारे ना खिया, ना खिया, लेकिन माना नहीं है कि मान जाए। आई तो हम यही लागे अपने मम्मी का बलाई लेके आई। जा तो नहीं, जा, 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 क्या रोका है रे, जरी पुतवा, क्या रोका है? जा। मम्मी रे। का भवा हमार बच्चा, का भवा? काहे तू रोवती हौ, हैं? काहे तू रोवती हौ? आखिर के मारिस है तुहैं? के मारिस है? बाप रे दादा, लाई हियाँ से भागे, नहीं तो मटकनी आई जा कहूँ पटक दियाई, तो यक्के पटकाई में हमार परनवा कच्च से गड़ियाई जाई। समझो? नहीं, हमहू अपने माई के बलाई लाई। ए मम्मी, ए मम्मी, जवन वही ओकर पिंकिया के गैया बांधी रही, तो वही जाए के हम गोली खेले लागे ना। यही खातिर आई पिंकिया हमार झोंटा उखाड़ उखाड़ के वही भुइयां में उठाए उठाए उपछी से है, जैसे कपड़ा नहीं उठा उठा उपछा जाती है, वैसे उपछी से माई, वैसे। चल तो यही लागे हमरे साथे चल, चल यही लागे। आखिर उ मारिस कैसे, हैं? कैसे मारिस हमरे बेटवा के? कहाँ गई आखिर मर्दानवा? कहाँ गई भतारी काटी बड़ी करकस बनी ही, हैं? करकसवा बड़ी करकस बनी ही, कहाँ गई? अबही, अबही यही रही मम्मी, अबही यही रही। कहा थी कि जा जका बलावे के है, जका बला लाओ। हम केहू के डराई तो नहीं हम। अबही यही रही, भाग कर गई होई घरा, डरा के न तवा। हाँ, हाँ, हाँ। अच्छा तू चुपाओ, चुपाओ तो बताई, चुपाओ। हे मम्मी, हे मम्मी, नहीं जानती हो? हमार मना इहे कहती है कि पिंकिया चली गई है अपने घरे। आ जा बाल्टिया ले आओ, आ जल्दी से गैया लगा दिया। हम दूधवा पी के मोटाई जाई। जल्दी जल्दी हमें लगा लगा तू दिया करे, आ हम पी के मोटाई जाई। ठीक है मम्मी? हाँ, हाँ, ठीक है। इनके भतार काटो के हम अकिल ठिकाने लगाए दिया भाई। आज जैसे हमरे लड़का के मारिन ही, वैसे हम उनका बक्सा बनाई कि बकस दिया भाई। इतना जान लिए हैं, ऐसे भल मन पर का पाही कि जहाँ पाए हुए हमरे लड़का के मारे, मने एक तो वैसे निबरिहा दुबरिहा है, तनको भर कर दिया ही दाना नहीं लागत है। दूसरा भतरा काटक बिटिया हमरे लड़का के पीछे पड़ी ही, हाँ? आज जब बोल दी हम वहू के रखवा दिया भाई, इतना जान लिया है दादा। मने बताओ, आँखी के लुकड़ी है हमार लड़िका। ए मम्मी हे, जल्दी जल्दी लगाओ, बहुत मीठ लागत है, बहुत मीठ लागत है। देखा हम कितना दूध पी गए हैं, लागत है कि हम मोटाई के डहरी हो जावे डहरी। पी लिया हमार बच्चा, तू पी लिया, यही के नाता तो हम चोरिया किहन है, नहीं तो काहे खातिर चोरी करे जाई दे। अच्छा कहूँ पकड़ लिए हैं तो देखा आज कितना भारी गदर हुई, कितना भारी झगड़ा हुई, ओकर कौनो जवाब नहीं रही, इतना जाने। ए मम्मी, झगड़ा करे के कौनो विचार ना रखो। जब ले आए हैं गैया लगावे खातिर, तब ले तू लगाई कर। ओकरे बाद में हम दे दे, हम पी ले, आ हियां से डोल जावा जाए। नहीं तो कौन भरोसा है कि आई के लड़का काकी कब पहुंच जाए, कौनो पता नहीं रहती है। काहे कि उनके गोड़े में चरखा बांधा रहती है, चरखा। कब हुआं पहुंच जाती हैं, लुप से तो कहूं हुआं पहुंच जाती हैं। उनके कौनो भरोसा नहीं है कि कब कहां पहुंच गई हैं। अरे, ई किया होय हो? हाँ? केकरे दीदा मा डर नहीं लागत है? किया होय भला भाई गैया के तरह बैठा है? तनी यहरिन मुँह कर तो, यहरिन मुँह हुआई, का हुआई? धन्य कै बाटिउ बड़की जीजी, धन्य कै बाटिउ। हम नाई जानत रहेन है दादा कि तू चोरियो मा हयू। आय? मने भला मने बताओ कि रउतै हमार बिटिया घर का गई ही, काहे आखिर तोहार बेटवा मारिस हमरे बिटिया के? आय? बताओ हमें, एक तो चोरी करत हियो। तू आई ही हुआँ से बिटियावा के कहे मा लड़े, आय? बिटियावा के कहे मा लड़े आयु है? बताओ हमें, आय? काहे नाता आयु? मने ई बताओ, तू ई नाई पूछियो कि कवन जहिया है, कवन बेजहिया है, हुआँ से लइके वरहना आयु है, आय? बताओ, मने हमरे लड़का के मार के सुताए रही वही माटी मा, ओकरे बाद मा आयन है तब माटी कुल हटाए के वहिलन किहन है, जाए के अपने लड़का के निकारन है। हमार लड़का भूख के मारे एकदम से मुरझान रहा, समझियो? तब हम कहेन कि नाहीं, बाल्टी लइके आई और जितना गाय के दूध है पूरा लगाए के दे दे, हमार लड़का पी लिया, तनी देही मा फुर्ती आ जाए, समझियो? और चला, चला देखी तू कैसे कहत ही, कैसे नाहीं कहत ही। देखा बड़की जीजी, ज्यादा चपचपाई ना कराओ, समझियो? हम जानित हन कि तू केतना चोरकट्टिन हियो, केतना चोरकट्टिन हियो। नंबर 1 के तो ठहर गई ही चोरकट्टिन, 2 के नाई हियो। एतना चोरकट्टिन मेहरारू तो हम कहूँ देखबे नहीं किहन हा। अखिया भाजत भर मा सुइया गोल करत हियो, ठीक है? और चलित हन हम बूढ़ा से आज फैसला लइके तब रहबे। हाँ, हाँ, चला, चला, तुहूँ चलबा, हमहूँ चलब, समझियो? आ जबान जहाँ भर रही वहीं भर राख्यो, गारी दिहो भर नाई, गारी दे दिहो तो ठीक नाई परी, समझियो? पहिले अपने बिटिया का कंट्रोल मा कइ लियो, ओकरे बाद मा फिर जवन होई जवन देखा जाई। हाँ, हाँ, तो चलो, चला बूढ़ा के लगे, आज देखी मैं काव कहत हिन, काव नाई कहत हिन। बाप रे दादा, हम तो खइका बनावे मा बाझ गएन है। हियाँ आए के चोरी चुप्पे सारा हमरे गाय के दूध लगाए के उठाए लिहे जात हिन। एतना चोरकट्टी निकर गई। चल झिनकुआ, मैं तो गई ही लइके, लेकिन चल तहूँ, चल देखी तहन आज केकर फैसला होत है, के जीतत है, के हारत है। के दहिजरी पुतऊ से कम नाई हन, न जंगरे बल मा कम हन, न धनी जायदाद में कम हन, केथू मा कम नाई हन कि कम होई। हाँ मम्मी, तू सही कहत हो। अगर दुई मरिहे तो एक जरूर मारा जाई, लेकिन पिछुआई नाई हटे होई कि पिछुआई हट जावा जाए। मने बाप रे दादा, कोहड़ा बैठाए दिहन ना, तवन चोरी, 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 चोरी सारा कोहड़ा हमार तूर के खाए लिहिस। यक्का कोहड़ा डीला मा नाई बचे दिहिस। यहाँ ले कि पतवा तूर के खाए लिहिस है। अब आज हम एक दिन गाय लगाए लिहन है, वकर दूध चोराए लिहन है, त केतना भारी हंगामा करत ही। चलें आज भतारी काटो, चलें। तुहका दहिजरी पुतऊ, तुहका हम हजार मरतबा मिनाही किहन कि पिंकिया के साथे ना, तै ना जा खेलै। कौनो और बहरूपिया लड़कन के साथे मा खेल लियावा कर, लेकिन पिंकिया के साथे मा ना खेला कर। लेकिन तै हम्मे जिंदा जान नाई छोड़बे, एकदम से हमें मारे कचवाए के रख दिया हस। आज हम तुअर हम करनिया बनाए दियब। चल तै। हे मम्मी हे, झूठे हमरे ऊपर गुस्साओ ना, वहमे हमार गलती नाई रहा, सरासर गलती पिंकिया के रहा। पिंकिया हमसे गोली मांगत रही, कहती कि एक झिनको हमें चार गोली उधी मा दे दियो, उधा मा दे देबा, त हम बिहाने, बिहाने तुहे खरीद के लाई के दे देबै। यही खातिर हमें मार के वही जमीनिया मा दफनाए दिहे है, समझो? और हम कुछ नाई कहन है वका। अरे बताओ, बाप रे दादा, हमार लड़का कुछ कहिबो नाई करिस। ओकरे बाद में भतारा काटी हमरे लड़का के अइसन मार मारिस, हैं? अइसन मार मार दिए कि लड़का कबो होशे में ना आवे। मम्मी, ई बात पूरा राजू से कहियो, डराई ना कि डरा जाई, नहीं तो कहूँ डरा जाबो तो तुमका काकी डरवा ले जाई है, समझो? अरे त मने भला हम डराब काहे रे? हाँ? काहे डराबै? ओकर कमाई बेटा खाई थन कि जवन हम डराए जाई? ऐसा भल बना है कि जब दहिजरी पुतऊ भतार काटो पावे वह हमरे लड़का के मारे गरिया में, हाँ? हम बर्दाश्त नहीं कर पाइब, समझियो? जा, अगर केहू एक कौरा बनाए के खियावत है, तो हमरे लड़का के मारे गरिया में हम बर्दाश्त कर लेबै। हाँ मम्मी, हाँ, तू बहुत सही कहियो है। केहू एक कौरा खइका ना दिहिन है, अगर दिहिन है, तो बासी कुसी रोटी वह थम्हा दिहिन है, लेकिन ताजा खाना दियाबे नहीं किहिन है कि ताजा खाना दे दिए। जनतियो नाई अम्मा, ये दुनहा देवरान जेठान मा का वैसन लाग बाझ रहती है, हैं? कि जब देखो जब ऐसे तुर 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 होता रहती है, कबो खइका पानी खाती होती है, कबो लड़कन खाती होती है, तो आखिर कवन मेर के तू घर चलावत ही बूढ़ा, हैं? काहे ना आखिर तू केहू का समझाए बुझाए के राखत ही, बताओ हमें। अरे दुलहिन, हम का बताई, का बताई, यह दिला कहत है कि घरा छोड़ के हम कहूँ चली जाई, लेकिन नाई, जहिया हम घरा छोड़ के चली जाबै, वह दिनवा हमार घरा भासड़ होइ जाई। मरिहैं या दुनहौ मिली, नकुना कटाए दिहैं पूरी बाजार मा, समझियो? यही के लेखा हम घरा छोड़ के नाई जाइत हन कहूँ, कि घरा छोड़ के कहूँ चली जाई। नैहरवा सासुर नाई बदा हुअत है कि नैहरवा सासुर चली जाई। या बूढ़ा, बूढ़ा हो, बूढ़ा। का हुआ हमार माई? का हुआ, आई गई हो? तुहैं त जब देखो जब तोहरे मुँह से खाली गरिया निकरत है, गरिया निकरत है और कुछ नाहीं निकरत है। मने देखो, देखो मोटकनौ का बेटवा, मोटकनौ का बेटवा हमरी बिटिया के मारिस, आँख फोर दिहिस, आय? हमरे बिटिया के आँखी से आँस गिरत है बद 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 बद। तनिको भर वकरी आँस बंदी नाहीं होती है कि आँखी से आँस बंद होइ जाए। तो बताओ मने हम काव करी, आय? काव करी उनके सथवा मा? देखव दुलहिन, हमसे कुछो ना कहव, ठीक है? जवन जेकरे मन मा आवे, तवन ते करत जाओ, हमसे वसे नाई मतलब है। हम तोहरे पचन का समझावत समझावत कचाई गएन कि तू अपने बिटिया के ऊपर निगाह डारे रहो और मोटकना अपने बेटवा के ऊपर निगाह डारे रहे, लेकिन दुनहा जनी आपन आपन लड़िका मनबढ़ किहे हिउ, तो हमें नाई मालूम है, समझिउ? बच्चा देखा, तोहरे पचन के जे बात सुनी और जे मानी, उहे एकदम बहुत बड़ा मूर्ख होई जाई, बहुत बड़ा मूर्ख होई, समझियो? वहर गटई जोरे रहबो, वहर दाँता काटी रोटी चालू किहे रहबो, समझियो? तब मना कहे लड़ाई करो, मना कहे फौजदारी करो, हमसे वसे नाई मतलब है, समझियो? हम कुछो नाई बोले जाब। कहो दखिनही बच्चा, कवन हम गलत कहन है? आय बताओ, वनही देवरान जेठान एक होइ जाथिन, और हमार वहमें दाँता काटी रोटी होइ जात है, हमही तीत होइ जाइत हन। और एक गिलास पानी नाई मिलती है कि एक गिलास पानी मिल जाए हमहू के। पता नाई काहे दहिजरी पुतवा वालिन भतार काटिन हमरे लड़िका के पीछे पड़े हैं, पीछे पड़े हैं भतारा काटिन। ना देखें त बार बार खुश रहे, ना देखें त बार बार खुश रहे। बाप रे दादा, ऐसे हमरे लड़िका का चाहे जे लइ जाए कोहला बनाई के खा लिए, हम केहू के कुछ बोलबे ना करी। आय, हमार लड़िका वह तुरंते घर मा महकी निकर के गवा है, आ जैसे इनके बिटिया मार के हमरे लड़िका का वही माटी मा दफनाए दिहे है। बताओ, हमें कवन उतीरा हुए? बताओ, काहे नाई दुनहा जनी बोलतिउ, आय? का झूठ बोलत हिउ बड़की जीजी, का झूठ बोलत हिउ? कोढ़ियाए के मरबा, कोढ़ियाए के मरबा, तन तन के किहाँ परिहे, इतना तू जान लिहाओ। जवन के हिउ मीडिया मा तू इतना ज्यादा झूठ बोलत हिउ, समझियो? जवन लड़िकवा के बतिया पर सुन लिहे हइउ, हमरी बिटियावा के जिंदगी बर्बाद होइ जाई कि नाई बर्बाद होइ जाई? कौने घर मा हम लइके जाबे अपने बिटिया के बियाह कर पाए? बताओ हमें, अउ आई हो हुआँ से लटर लटर गारी दियत हइउ। हाँ तो मने काहे नाई? आखिर गारी नाई देबे तो का करबे? आरती उतारब उनके भतरा काटव के, हाँ? दहिजरी पूत के बिटिया के आरती उतारब। मने बताओ, तब से हमरे लड़िका के रियास नाई बंद भवा है, हम पोछते पोछत रह जाइत हन। आ दहिजरी पूत वाला भतारी काटा हमारी इतना इतना चोराइन खाइन, हम केहू से लुक्कम पुक्का नाई लगाइन। आई हमार लड़िका एकदम भूख के मारा बेहोश हुअन जात रहा, हम दूध लगाए के दे दिहन अपने बस लड़िका के, वही खातिर भतार काटा तब से यही बूढ़ा से वरहना लइके, वरहना लइके यही। अगर जा कहूँ एक बात आगे बोल दिहू, तब बताई रहन कि हमसे बुरा केहू होई नाई, इतना तू जान लियाऊ। नहीं तो ते करबे काव, आय? करबे काव? बताओ हमें, काव करबे, काव करबे, आय? कहत हिस काव करबे, काव करबे कहत हिस, आय? काव करबे? मने बताई दिए हम काव करब, काव नाई करब, भतरा काटी, बताई दिए। बहुत ते मनबढ़ बनी हिस, आय? जैसे मनबढ़ी अपना करकस रहे, वैसे बिटिया के निकाल दिहे हस भतार काटी। देखा यह बैटवा देखत हियो, देखत हियो, अगर अबकी गरिया दिहो, त सोझे मुँहा मा हिरकाई देबै। इतना जान लिहो, भतारा काटो, हाँ, जवन बहु लड़ाका बनी हो, लड़ाका बनी भतारी काटी, गालक बल से जीतत ही। आ एक जबान बुढ़िया नाई बोलत ही कि एक जबान बोल दे कि आखिर काहे आई के ते गरियावत ही से, हाँ? बताओ हमें। देखो काकी, अगर जे कहूँ हमरे मम्मी के ऊपर हथवा लाग गवा या उसका लाग गवा, तो तुमका उठाए के पीस देवा, तोहर परनवा, तोहर परनवा कोहरा निहायत कच्च से गड़ियाई जाई, समझियो? ए पिल्लवा दहिजरी पुतवा, तोरे एतना हिम्मत होइगा है हमें उठावे भरे के? आय? चोरी चोरी दूध पी लिहा हस हमरे गाय के, ओकरे बाद में तै मोटाई गया हस रे दहिजरी पुतवा, चोरे चर्बी बाढ़ी गवा है। आओ, आओ तै मार, मार। नहीं तो तोरे हिम्मत होता, लगाओ हमरे लड़कवा के ऊपर हथवा, लगाओ, लगाओ त देख हम का करी। आज ही तुहका हम घिर्राई घिर्राई ना मारे त फिर कहिउ काओ कि काओ कहिन हा बड़की जीजी, समझियो? बहुत हम बर्दाश्त किहन है, लेकिन अब हम बर्दाश्त नाई कर पाइब। हमरे लड़का के जतना आस बंद नाई हुआ है, समझियो? हाँ मम्मी, हाँ, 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 उठाए के पटक दिया, पटक दिया मम्मी, परनवा गड़िया जाए, मोटकनी भैंसिया के। एक जमा लड़का के नाई डांटत ही, ओकरे बाद ना पूरा दूध चोराई के अपना पी लिहिस, लड़का के पिया दिहिस। अब आई ही घर चढ़ के बाजे, घर चढ़ के बाजे, यही मोटकनी भैंसिया। उठाए के पटका, पटका तब देखा कैसे यहाँ मुंगरिया लड़का खून थन इनका, इनका कैसे खून थन, जैसे ढोल घाटी ही वैसे ढोल बजाए गई थन हम। नाई छोड़ी रे, हो देखो कैसन भतरा काटिन झोटा उखरवल किहे ही, हाँ? कैसन झोटा कर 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 नोचत ही। अरे लड़कन खातिर झोटा उखरवल किहे कवन फायदा है? पुतरवल भतरवल किहे कवन फायदा बा है? हाँ? दुरहा जनी सगे देवरान जेठान हुआ, कौनो माई भा तब हुआ, नहीं कि माई भा हुआ। बताओ, बताओ भतारी। भतारी काटी, आज हम तुहुका हलाल कइ द्याबै, छोड़ब नाई कि छोड़ द्याबै। भतारा काटा, बड़ी मनबढ़ बनी हियो, हैं? सारा कोहड़ा हमार चोराइ के तूर लइ गई, उठाइ लइ गई भतारी काटी, अपने कफने में धरे खाती, अपने कपारे पे लइ जाए खाती भतारी काटी। हमें पकड़े रहिस, हैं? पकड़े रहिस रे भतारा काटी। जैसे कहावतिया कहा है कि कौआ कान लिहे जाती है, वह वाली हाल है कि दहिजरी पतोह भतार काटा, तोसे चुगली लगाए दिहे, त तै वह कुल कुना लिहे बैठे हस, हैं? मने सारा दूध हमरे गाय के चोराए के तहूँ घटक लिहे, अपने लड़िका के घटकाए दिहे, त क्या कहिस रहा रे भतार काटी, हैं? क्या कहिस रहा? तोरे एतना उफ हुआ, त अपन बिटवा बरज के रखा कर, हमरे बिटिया संगे ना जाए खेले खातिर, नहीं त उनका हम पटक दे, परान डरियाए जाई, भतारा काटो। अरे नाई छोड़े रे, नाई छोड़े, हाँ? ई का तोरे दुनहा मिली के डर करत हियो? कहाँ गए बड़के भैया? कहाँ गए? आखिर एतना मनबढ़ किहे हैं अपने मेहरारू का कि एक जबान नाई बोलत हैं, हाँ? अरे का भवा झिनकू क माई? हाँ? का भवा? झिनकू बप्पा, जनतेउ नाई, जनतेउ नाई, हम बैठी कपड़ा सियत रहेन। ओकरे बाद में लड़िका हमार वहाँ से निकर गवा कि जाइथन मम्मी हम खेले बगियावा मा। जैसे बगिया मा गवा है, तैसे एकर बिटिया मारिस है हमरे लड़िका का, मार के ओकरे बाद में वही जमीनी में दफनाए दिहिस है। नाही भौजी, तू ऐसा लड़ाका है यही, वैसा मर्दाना है यही। ऐसा दादा जब तोहार बियाह बैठा रहा, हुआं से फोन लगावत रहिन तोहार माई, तैसे कहे कि तोहार मेहरारू बड़ी लड़ाका ही, बड़ी कर्कश ही। हाँ, और तू ऐसा लड़ाका ही, त हमार मेहरारू इतनी सीधी साधी ही, आ जहाँ पावत ही वहाँ निहुराए देत है। देखो गमछा है, अपने मेहरारू के गलती नाई देत हो, और हमरे ऊपर अगर गलती दिहो, तो ठीकउ नाई परी, समझियो? मने बताओ, हमरे लड़िका के मार दिहिस है, अभी ले हमरे बेटवा के रसोइया नाई बंद होत है, और केतना हम बर्दाश्त करी? आज इनका हम पटक देब, इनका परनवा कोहड़ा जैसन डरियाए जाई काचे से। अच्छा, छोड़ा, छोड़ा, छोड़ा हो झिनकू क माई, छोड़ा, छोड़ा, वनहरे वैसा हइया हैं, ससुरा वै, जहाँ चाहत हैं वहाँ खरकच लगाए देत हैं, खचकर लगाए देत हैं। ई नाई कही हैं कि हाँ, वहाँ झगड़ा ना हुआ। अरे बाप रे दादा, दुई का दुनहा जनी वैसे मर्दाना ही, दुई का दुनहा जनी वैसे लड़ाका ही, काहे खातिर ई आखिर भला छोड़िहैं, हाँ? काहे खातिर छोड़िहैं भला? आ जब ले केहू जनवा नाई दे दिया है तब ले, हाँ? बताओ हमें, कब से दुनहा जने डांटत हैं, लेकिन उन्हें दुनहा मिली झोटा नाहीं छोड़त ही कि झोटा छोड़ दिया। ए दहिजरी पुताऊ भतार काटा नाई जानत है, जे कहत है कि मटकनौ का कुल गलती है, मटकनौ का कुल गलती है। हमरे लड़िका के जहाँ पइहैं वहीं मरिहैं, वहीं मरिहैं भतारी काटा। आज मारब एड़वा से इनके पेटवा टा सब बहिरवा निकर के आई पहुँची। भतरा काटा का बहुत मनबढ़ किहे ही। आ दहिजरी पुताऊ तुहू आए हो खड़ा होकर टुकुर टुकुर ताकत हो। मेहररुआ के लंग से झगड़ा करत हो, हैं? मेहररुआ के लंग से झगड़ा करत हो दहिजरी पुताऊ। मने पकड़ के हमार बरवा देखो, देखो केतना बार पकड़ के रुखा लिहे ही, लेकिन यक्कहु जबान नाई डांटत है कि नहीं छोड़ दे ओकर बरवा, हाँ? ऊ नाई छोड़ी तो का हम छोड़ब भतरा काटी के? कब्बो नाई छोड़ब, इनका हम मारी डारब भतरा काटव के। अच्छा तू छोड़ा झिनकू क माई, छोड़ा, छोड़ा, तू ही छोट हो, छोड़ा। देखो, देखो झिनकू बप्पा, देख लिया, अखिया फैला के देख लिया। तवन दहिजरी पुतवा बोलिस ना है, हमरे लड़िकवा के मारिस है, लड़िकवा के मारिस है, चढ़े एड़वा मारिस है, अब्बा लड़िकवा हमार बहरान है। तब हम जाए के एकर झोटा पकड़ेन है, नहीं तो एकर हम झोटा नाई पकड़े जाइते झिनकू बप्पा, कि एकर हम झोटा पकड़े जाइते। हाँ, इनके हम धई के नटैया पलटवा कर कराए खड़ी होइ जात दहिजरी पुतऊ के। ये नहीं कुल हुए करुआ काम ता, नहीं तो झगड़ा नाई होते कि झगड़ा होइ जाते। ललकनी, ललकनी रे, तोर बहुत नौटंकी होइ गा। अब मारब ना, बस मुँहा उहाँ सब फूट फाट जाई, दतवा सारा बहिरवा निकल के आई बैठी, समझियो? नहीं तो अब शांत होइ जाओ, हमार खून खौले लाग है। बहुत हम सुनन है तोहन के नौटंकी, 1 घंटा से यह झगड़ा, यह बवाल होत है, और कुछ नहीं होत है कि और कुछ हुए चाही? जाए रहा दादा, लड़कन खाती, लड़कन खाती झोटा उखरवल होई गे देवरान जेठानवा, झोटा उखरवल होई गे देवरान जेठानवा। अब काहे दुनहा देवरान जेठान एकठा होई हैं? हाय रे हमार बपई, मने बताओ आखिर कैसे समाई? दुनियावा सुनी तो काव कही कि देवरानिया जेठानिया मा लड़कवन खाती झोटा उखरवल भवा, आय? देखा देख नहीं जीजी, जेका जवन कहे के जवन जे कहा करी, ना हम केहू का कहा जाइत हन, ना केहू का सुने जाइत हन, लेकिन हम गलती बर्दाश्त नहीं करब। हमरे बिटिया का अगर केहू कुछ कहिन, तो भाई तेकर हम मेहमानी बनाए देब, मेहमानी, समझियो? अरे दखनाही दुलहिन कुछु ना बोला दादा, वन्हरे दुनहा वैसे लड़ाका ही, यक्कै नाई दुनहा वैसे लड़ाका ही। जब बोला वह झगड़ा मोल लियाई, तो कवन जरूरत है, कवन जरूरत है झगड़ा मोल लेवे के? हाँ अम्मा, तू सही कहत हियो, कवन जरूरत है?